नया तब लागत आटे ओझा बैद के देखवाइन पड़े, कुछ करवावे पड़े, तब ये मनही हमार बात। नाहीं तो ही माई बाबू के भाई ऐसे करत देखात ही नाहीं बाटे। एक मिली के लिए आई हन, उ त औरो कपारे चढ़ी बाटे। दिमाग एकदम खराब होइ गवा बाटे। मना का छोड़ छाड़ चली जाए, न हो रहा ही अपने माई बाबू के लेके। शहर से आए हैं, शहर में जना खाना ही नाहीं खात रहे, सब काम ही नाहीं करत रहे, शहर से आए हैं। हम गाँव के, तेकर मतलब अब चली काम करी। अब ना होता है, बस अब हम चलते कह देबे, आज बबुआ से मिलबे, उन्हें से कहबे। इतना काम करबे, बाहरे काम कुल बाहरे ना करवाई लेंगे। चलते पूछब में अबे आँख खुली ना होए। अरे बिटिया पतोह, पतोह घर में होत कि सबेरे 5 बजे उठ जाए। हाँ, तेज घर में ताते। अरे बाप रे बाप, ई त भगवान एकदम लागत आटे जीव ले ले हैं। बहुत गर्मी था, एकदम जियरे ले लेता तब झूठे पता नहीं कि थबिना इतना गर्मत है। धान पिसान एकदम सुखा जात, मनई का खाई वैसे मर जाई। ऊपर से इतना गर्मी करे हैं ना, एक जने कहा था कि एसी लगवा दे, एसी लगवा दे, लेकिन वो हमार बात सुनबे, वही माई कही ने तो तुरंत दौड़ा जाई हैं, का माई, का बाबू, और जौन पैसा लिए वही दे हैं दवाई बिना। कहे बैठल हू, बर्तन के धोई? कैसे बनी तू हमें झरझरात के चली आवत हो? झरझराई नहीं, बर्तन पड़ल हो इतरे। का बनी, सबेरे माजे रहा तब ना देखे रहू का? तब तो सोवत रहू। तब तो सोवत हो तो हम ना करती माला? का करू बता दे, सबेरे से कौन काम करू है? रोज रोज झाड़ू पोछा करती, इतना इतना रोटी पाथती, कसत हो जा तू, तार आदमी खाए खाए के तो मोटात हो। अच्छा, बहुत तू बोलत हो। अच्छा, भैंस बनाबो, पोवत हो, हम बाहर से नाई के क्या आवत है? का के क्या तू? का के क्या तू? गए सबेरे बर्तन माजे, इतना बर्तन खाचा भर बर्तन माजे है। ओहो, बर्तन मजनी खाचा भर, हाउ ना लौकल, आँख ना रहल कि हम नहीं तो हम बाहरे जाबे तो हम सोवत है, हमें सोआए हो। हम यहाँ नौकर वाली कपड़ा सबका फेंचे खाती? हम नौकर है? काहे? चली, हम खेते में करी, हमार आदमी खटकावे, चले पैसा, बूढ़ा बूढ़ा पता ना दिन भर हमसे बीमार ही रहत हैं। बुढ़िया बुढ़ा के छोड़ा, हमार भतार खेते में जाके बजड़ी काटा था, बजड़ी देखा था, ऊ कुल करा था, समझ गेलू? तू ना तहार आदमी करत, हम का करत? मतलब हम सोवत है, तू करत हो, तहार आदमी करत है। हम और हमार आदमी आराम से बैठ खात है। हम कब सोवत है? हैं? तू कुर्सी लगा के जब देखा तब दुआरी के सामने बैठ जेबू, बेना डोलावत रहबू, जब देखा तब। जने जौन बैठ बैठ खात है, उनका सब के देखत है, उन्हों सब कमाइन करत है। अच्छा, उ दू ठे खात हो तो उनकर तू देखत हो, हम ना देखत। के कहता भाई लोटा पानी मांग ले, कहता तब तो कहबो, जा तू दे दे। ओहो, हमार भतार लिया के देते तो ना देखत हो। ए! भतार, भतार देता। का रे? का? बोला। अरे कुछ लाज शरम रख, एकदम में धोए पी गया हो। तू कौनो लाज शरम रखा, भाव के अंदर सटल जात हुआ, घुसल। अरे उनकरे नाय बाटे, उनकर तो बहुत नियर आले, तू आपन देख, तू तो सही से रह सकत हो। सुन देख, ज्यादा जबान हमार बिगाड़ मत जली कि नहीं? काहे, का करबे? हाँ, तो कुल कबार चुप के धर दे बैठी ना। मिडिल पास का क्या है, इनसे जिन बतिया। शहर का है, सिटी का है, इतना, इतना पहन दिखाए हैं, तो आज न टहरी है वैसे। जब सिटी में रही, पहले तो वही सिटी में बियाह करे रहे, जैसे गाँव में रहे, वैसे रही, बेइज्जती करवाई है। कुल तोहार कारगिल, तब ते कहल शहर के लड़की बड़ी मस्त है, वे अपने देवरा के बियाह कराए दे, तो आज तो नेवर लागत है। देखा, ज्यादा ई रणचंडी के देख के, एक देख के तुम्हारा दिमाग खराब होता है। चल, डाली। जल्दी, सुनत बा है, जल्दी बाहर आओ, सुहागत बाद में मने खाए। सुहाग रात में रात में तू बैठा रहा करे हो। का रे, कुछ लाज शरम बात है के? काहे सबेरे बजड़ी चला काट देती, उठा लिया ना, हम मेहरारू एक बजड़ी लेके आए हैं। दिन भर वही घरे में चुल्हियान है, का चलत तोहर सब कुछ समझ में आवता? 5 साल तोहर बियाह करबे, कुछ फरियाबे नाहीं करा। बूढ़ा, बूढ़ा साल बावे बस। जा, अलग हो ना, के के सुनावत हो? के के सुनावत हो तू? अरे, कम से कम नहीं समझावा, बुझावा, देखा तो कैसे लड़त है ने। ये भी ना कहत रहा, बियाह करवा देन से हमें बहुत पसंद है। का समझाइए, बुझाइए? का समझाइए, बुझाइए? बतावा, का समझाइए? अरे, बोलते न रे, अरे एकदम। भैया, देखत है, किचपिच हमेशा करे है ने, कब बैठे, देखत है। मतलब, आज वो नेवर हो गई, ए, देवी हो गई एकदम, इनकर पूजा करा ससुर के तू, हैं? ए, देवी थबई करी नो। ससुर के जब छोड़ कर रहा है, तुम्हें खियाइन, पियाइन, पढ़ाइन, लिखाइन, बियाह शादी है, ते देवी हो गई ना, हैं? ए, बेकार हो गई। कुल भूल गए हैं भैया। कुल भूल गया तू अब। अब तोहार ऐसे न चले, हाँ? तू हमेशा खाली मेहरी से चपका रहा और कुछ कह ना पाइबे तू। तू कहा मेहरी से चिपका रहा तू। अरे तू जिन बोल हमसे। तू मत बोला, ठीक है? छोट है, छोट की नहीं रहो। छोट है, छोट। नहीं, बा उल्टा सीधा हाथ। तू बड़ हुआ तो बड़ जैसे रहा, ठीक है? हाथ ना उठाइए, बता देते हैं हम। मेहरारू बहुत सही बा, ये हमेशा झगड़ा करत हैं, इनके समझाई ले। हम समझाई उन्हें। अच्छा, हम उन्हें समझाई और तू इन्हें कपारे फैसे लाद ला और सारे जुलूस निकाला। ई भतार चोदो दिन भर झगड़ा थी, सारा दिन। अरे, बाबा रे, बाबा रे, राम हो राम। ई जीते जिंदगी हमर तोन्हन कवन दिन देखावा था रे, का महाभारत फैला है रे? ऊ मोटकी के कहा ना कि करा कि हम ही अकेला करी, हाँ? भतार चोदो, भतार के लेके बैठा रही, एकदम जबान सही कह बोलू। का सही कह के बोली? जितना तू पीछे का खरखंडा खाए हो ना, खरखंडा। ये समझे रहू। का रे? का फने है सारे तैयार? देखत है बाबू, कब्बे के झगड़ा करे हैं एसी, जब देखा तबे कहीं कि हे ना करू, हाउ ना करू। वही हमका कहा था, ऑर्डर दे। ए बाबू, सुना पहले हमार बात। का? तो आप छोटकी पतोह हो ना? दोनों हमरे तू अपना की चिल्ला कर, हमार सुना। छोटकी पतोह तो है ना? हाँ। हाँ? और हम का है? एकर हमका लग भसुर लागा। हाँ। कैसे उतान खड़ी पहले, एके देखा तू। हाँ? ए, इंग्लिश मीडियम से आए हैं ना, हरामजादा इतना चौधराइन जब लायक नहीं होती तो सहूर सिखाए होती। करे है, तो हम का चाहत है समाज हमार पगड़िया डूब जाए। और अंडवा के पूछा का चाहत है? हाँ? ओसे पूछा का चाहत है? ना रहे, का भरे, का भरे? हम दिन भर बाहरे काम करबे। हाँ। आओ घरे, एक लोटा पानी ना पूछे, कहीं चला बर्तन माज, चला है कैले। अच्छा बताओ, हम बाहरे करी, अंदर करी? अरे राम हो राम, एक है जमाना सरवा हमने रहा, 10-10, 15-15 मनइन के खाना बना के मेहरारू झटक देत रही। आज तो हम सबे एक पाव आटा कौन भार पड़ा बा। ये नारायण हमारे हाय, कुल झाड़ू पोछा करत ही हम, कपड़ा धोत ही हम, ई बस बर्तन धो देले तो बस उनकर पूरा काम हो गला। बाहरवा हम और नहीं करी ना लौकत है, का बाहरवा? ए बाबू। बाहरवा का कर दिया? का करत ए, शांत रहो। का कहा था? का हमार माई बाबू दिहे हैं, हम कहे काम करे, ऐसे ही बोला था। अरे, का तोर माई बाबू दे हैं? कटहर दे दे हैं? कटहर कहाँ रे? अपाची लेला, सोने का चैन लेला, अंगूठी लेला, 1 लाख तिलक मांगला, उ कुल कहाँ रे? तोर 1 लाख तिलक सारे हम का अपने बैंक में डाले हैं, कुल ही ले बना भोसड़ी वाला सार। ले, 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 हाँ। ई ले, हमें बड़ा ले, ले, ले। फटरा ले, हवा के ले। नहीं, अपाची गड़िया बाबू चलावत हैं, चैन अंगूठी घड़ी नहीं दे दे। और है जौन हरवा पहने के गढ़वा दिहे बा। हाँ, बढ़िया आवत है। एकदम नैहरे से मिला। लम्बे रे, लम्बे रे। अरे है देखा, का तो नैहरे से मिला बाबू। नैहरे से मिला। तन लम्बे, तन के लम्बे, तन के, तन के। और भैंसिया की बैठा के ले जला, पचिया देखा बाबू, उल्टा सीधा बोला। होगा। अरे हे। तेरवा भरा के दिन पैसा हम ही देते। सरवा पगला जा, देख को समझाइबे के, हाँ? एके जना, एके घोर के रतियन पिया जी है, बा देखा तो एकदम बुत्त बा, बोलते ही नहीं सारी। अरे राम, ठीक है, राम। बोलिए। मरद जरद कटाव सावा। ये मेहरारू के ऊपर ना चढ़ी ले हुआ ना। अरे राम, राम, मरद जरद कटाव सावा, एक लोटा पानी बिना। इन्हा नाफन मचाए हैं भगवान, गाँव पुर में इतनी बेइज्जती, इतनी बदनामी हो। बुढ़ऊ सुन ला, समझा दो के। कदा करो उहो ना तो हम एको काम ना करब, सोच ली हाँ। जा, जा सुता, जा भटा नहीं सोवा, जा, जा, हाँ। जा। जा, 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 मैं लेट हो जाए, जा। जा, जा, जवन तोरे से मन के हो, जवन कर जा। इतना दिन हो जो 5 साल सारंग फरिया ना, हमेशा सारी चुल्हिया रही घरे में, हाँ? अब तक कौनो गदेला बच्चा दिखाने, ना दिखाने। 5 साल के दिन नियरा के न कभऊ खुशखबरी, न सरवा कौनो खुशखबरी ना। जाना बाबू, ई ते मेहरारू जौन आई बा, तब तक कहा कि पतोह बड़ी निक बा, हीरोइन बा। अब हीरोइन ने कला करत, अब का होई बतावत होई? अरे तो बच्ची हम ना जान, ऐसे न उठिया। चंचा तू बड़ी है तो होई संतोष है। कितना बर्दाश्त करी बाबू, बर्दाश्त करत चली आवत है 5 साल से। बात तो आज सही है, करही पड़े बिटिया, तू पहले का हो इतना जैसे कुल देखू, वैसे जहाँ तक चलाए बन बनाए के ओके एक में चलावा। कितना चलाए बाबू, उन्हों कुछ जिम्मेदारी बा कि ना, उन्हों कुछ देखनी कि ना? नारद बा, ऐसा न हुए। अब बिगड़ा बा, देखा कब ले न सार सही होए। लेकिन मुलायमा सारे समझे क्या है ना? अरे। बहुत सार मेहरारू चढ़ाए खाली पड़ा बा। नहीं देखा था, अगर सुधरी, सुधरी न मारब गंडिया लार सार करके करब। जा तो नहीं तो एक लोटा पानी लिया। पानी जा, जा, बाबू पानी लिया, जा। पानी लिया, पीते लिए, बाप रे बाप, बाद कबाहत, कटम सावर सरवा नहीं, नहीं कबाहत, देखा, देखा, जीव पक गया सर। या घोड़ा के सार लगे, दूजे जन्म ले है रहा, मारा पगड़ी डुबाई धइ गए। बैठा। कहाँ चला गए रहा? अरे, चला गए रहे, चाहे हरभजन के घरा। का भा? कौन बात रहा का? भा, का उनकर सढ़ुआइन आ रही। तो कुछ लफड़ा होइ गया, गाँव लवंडा सारे जनते नाहीं। इस मैटर में जिन जाओ कर छिनरी, छिनरी मैटर में। अरे तो बोलाए नहीं जाब ना ससुर। जा मैं। जा ये लक्ष्मी पतोहुआ बेचारी का बताई। हे देखा, तनके दुई बात बर्दाश्त करके रहा, जानू। उन्हन एकदम खरखंडा खा है, हम कुल समझत है राजनीति, देखी कितना दिन अने फानत है। ठीक है? दासे करत है बाबू, हाँ। दासे मुँह देखे के बाटे। चला, जा अपन कायदे से रहा, झगड़ा हन झंझट जिन करू। तुम पनिया ले आए? नहीं, नहीं। सबरो दवाइया खाए रहे कि नहीं? अरे बप्पा हो बप्पा, दवाइया त हम भुलाए के भगत के घरे दी। ए राजू, देश दुनिया के चक्कर में पड़ा रहत है, कुछ ख्याल नहीं रहत है। अरे राम हो राम, एक काम कर, हम जात है, दवाई अपन लेके आवत है, और तनके कोयरा मिला के डाल दे भैंस। अच्छा, हम डाल देते कोयर। अरे खेतवा गए रहे देखे? हाँ, गए रहे, अबहीं तो आवत है। ओनिया गए रहे पूर्वोर? पूर्वो गए रहे, पश्चिमो गए रहे, कलिया यूरिया उरिया छीड़ दे अरे है। बा बजरिया भले। बा ठीक, बहुत बकरी चर लेत हैं, बिने घेरे कुछ बचे उचे ना। हाँ। बहुत बढ़िया बजरी बा। जय राम भाई। जय राम, जय राम। अरे भैया, खुश रहा बच्चा। बा ठीक ठाक? बैठा, ले आ, बैठा, बैठा। बढ़िया है बा भैया, हेड का कुर्सिया झका बच्चा। हाँ, ला बैठा, बैठा लाला। अब हे देखा भैया, उमर होई चली बा, का ठीक न ठीक मनई बतावे। और भैया का समाचार बा? ठीक बा भैया, ठीक बा, जवन कुछ भी दिया, कुछ बढ़िया ही बा। उहै भैया। हाँ। का दिना जिंदगी हो, हमनो घरवा एक समय रहा, लवंडा रहे, मार नीचे ऊपर दौड़त रहे, लेकिन हाँ, हाँ। अरे हाँ, समय है, समय बा। खइया बनवा, तनी खियावा। अच्छा, रोटी खावा? और उठे तई सुनावा कुछ गाना वाना। अच्छा, अच्छा, ए दादा, मुक्तन दादा, हाँ। घर में कैसन रोज किचाहिन होत हो? अरे भैया, किचाहिन का कहत है, नरक मचाए लड़ाई करे हैं, का कह जाए? दूध पतोह बाइन भाई, दूनौ नालायक हैं। एकदम रड़हाव पुटहाव, दिनौ रात जान ला, अगर बहिन बहिन बन के रहइ न, त कुछ दिना घरा चल जाए, सब एक तारे नाय कमात धमात भैया। हाँ। कुछ नरम, कुछ गरम। अरे, और का? तो ज्यादा के कम। बिल्कुल, बिल्कुल। परिवार में संपन्नता होई न, मतलब है कि भाई प्रेम बनाए के रहा। दूध पतोह मिली। हाँ, हाँ, नालायक। सपना ना सोचे रहे कैसन मिली। नालायक मिल गई। अरे, कहा। हाँ। तो हाँ। सुना दे गनवा। अलगाई काहे देते? अलगाई नहीं भाई, ये देखा, आज तो जौन हउए देखे है, अब अगर और कौनो दिना देखब इनकर सह के चाहे ना, सीधा मार के भगाए, फिर है नहीं है। सही कहा, का करबे, रोज रोज की चाहे। और का करबे? अल्लाह जाए, सारे हमार वैसे हैं, मेहर बस हुआ ना, मेहर सुनत हैं। और बताओ भैया, का समाचार बा? ठीक है बाटे भैया, तो आप पतोहिए का करवैया आइन हो? आपस में दिन रात एकदम कोहराम मचा दिए हैं। अरे भैया, पतोहिया हमार जौन के हम नाई करब ना, उ चाहत हैं, लेकिन हमरे जीते जिंदगी तू ना हो भाई। हाँ। अच्छा, ठीक रहा, तोहन ठीक गनवा सुना दे भाई, गनवा सुना दे तोहन। हाँ, गाना सुनाओ। ए देखा, अब आवाज पानी ना चलत, बुढ़ाई शरीर, पहिले मनई जब खड़ा हो, चाप गावत रहा जवानी में। अरे, और का? अब अवस्था डांट बा मार बुढ़ाई के। भैया, टूट गया का, मनई गावे का, बजावे, ला सुना अच्छा। अरे, तब तू भले पैसा आते। अरे, फैशन में ऐसन आइल मेहरिया, फैशन में ऐसन आइल मेहरिया, ई my dear बोलावेली। आ सासू से बैठल गोड़ दबावे, सासू से चूल्ह पटवावेली। वाह रे दादा। सासू से बैठल गोड़ दबावे, सासू से चूल्ह पटवावेली। वाह। फैशन में ऐसन आइल मेहरिया, फैशन में ऐसन आइल मेहरिया, ई my dear बोलावेली। सासू से बैठल गोड़ दबावे, सासू से चूल्ह पटवावेली। बहुत खूब। वाह रे दादा, वाह। चलिए, जब भैया ला सुटिया खा ले भाई, हम जाब। जा। ले बच्ची, तुम खाते? ले, थोड़ा दे दे दादा। ना, बाप के सामने सूटी खाता, लाज शरम बाहर आ गई, कौन हला, कौन का सीधा जानते हैं? का बताई दादा? चल, आज खा, सब बनवत, बनवत कहा तुम कि ले ले, वो का चल, चल, भैया, जय राम। जय राम, जय राम, चल, जय राम। बच्ची। अच्छा दादा, पा लगी। खुश रह बच्ची, खुश रह। अरे राम हो राम। तारे के ईंटा रखे, को ससुरा सुने ना, पता न कहाँ गयल हैं, समझ में आवत ना हो। जय राम भैया। जय राम, जय राम भैया, जय राम। का करत है? लड़कन के कहे ईंटा टारे के भैया, यहाँ टारना नहीं, कुल यहाँ टारत ही ले। ए, लड़किया सारे त इतना नालायक होइ गए हैं, सुनते ही ना केहू के, हमरो लड़किया ना सुनत हैं, तोहार का बताई? कहो भैया, तोहरे घर कैसन हल्ला झगड़ा होत रही? हल्ला झगड़ा भाई केकरे घरे ना आई होते, हाँ? बस खाली एक ही विचार भाई साहब, अलग अलग सब होइ जाए, अपन खाए पिए, शांति से रहे। अरे भैया, जवन मजा एक में बाबू, अलगे ना हो। ना भाई, देखा, अलगिया जा भाई साहब, कि चाहे रोज रोज सुन सुन ना, कतौ से आवा, तनके एक कवर खाए के एक लोटा पानी मिले, त पहले किचाइन सुन के पेट भरे। त समझा भाई, अब एक में चलई वाला नाई बा। अरे भैया, जौन एक में चल जाई ने, अलगे कुछ कह ना पइबा दुनो जने। लेकिन अरे भाई बाप मतारी हन भैया, बुढ़ाई गल हैं। तोहार बतिया हम समझत है, लेकिन भाई साहब, हमार सब तो चल जाता, लेकिन मेहरारू के ना चल पावत ना। ओहो, उ तो दुई घरे का आदमी भैया, तू सब तो एक के भाई हुआ ने। अब का करबा भाई, महाभारत तो ही के नाते भर है ना, ई मेहरारू के चलतन का न होइ जाए। तो भैया, महाभारत लेके चलबा बाबू, तो कैसे एके बुढ़िया मतारी बाप हुए दू ठे। नाहीं बाबू, माई के सेवा बराबर हम उन्हें देखभाल करत है और देखभाल करब भाई। उ छोटका सार नालायक निकल गया, पता न अपने मेहरी के चक्कर में का ओके मीठ मीठ बतावत आटे, का सुनावत, का खियावत आ, हाँ? हमें लागत कुछ घोर के ओके पिया दिए बा, अपने बस में कर लिए भाई साहब। भाई नालायक हन भैया, सभे एक में रहा जा। तो हम पतोहिया तो कम सम्मान के चाहिए बुढ़वन के। तब भैया सेवा के कराल माई बाबू के? हम ही भाई दुपहरा नहीं करत हन, ओन्ना उ बात ना है, अब घरे का कैसे पोल पट्टी बताई। तोहार मलकिन करा नहीं ने। अब का, देखा भैया, देखा, घरे के मामला है, ज्यादा बाहरे बताइब ना उचित होता है। आपन आपन घरे में समझ लिया जाए भाई साहब। और सब ठीक ठाक बा ना? और सब ठीक ठाक बा भैया। चला, तू अपन माई बाबू के सेवा करा भैया, हम तिहा का हुआ मेवा मिली। हाँ, हाँ भैया। चला, अच्छा, जय राम। चला, जय राम, जय राम। चला। का बताई? कन है? जैसे जानबूझ के करती का? देखात तो खत ना तोरे? नहीं, हम तो झाड़ू लगाते तोहरे देखात रहा, तू चली गई हो तू बगल से। ई ना लौकत कि पानी लेके जात है तो ओकरे पानी में पड़ी कि ना पड़ी? देखात बा पानी ले जात है। आनी सुबह शाम जब देखा तब तू देख के हमके जलत रहत है। का जरत है बहनी तोका देख के हम? देख के जरती परत ना तोके? हाँ, कैसे ही आवत है, कैसे जात है, कैसे रहत है, कैसे खात है, कैसे पहिनत है, कैसे ओढ़त है। हाँ, देखा है तू कौने हिसाब से? ओए गाँव में रच पतोह होत रच के पल्लू ओल्लू ले लेवा करे। का पल्लू लेही? घरा में जब कोई ना तो का पल्लू ले? तू बड़ा बढ़िया हऊ ना, तो तू ले टांगले रहा दिन भर पल्लू, हम ना टांग पल्लू। एमा बढ़िया वाली कौन बात बाटे? पतोह, पतोह दइया रहा ना। तू बनल हऊ पतोह, तो तू पतोह बन के रहा। तू मॉडर्न बने आई हो? मॉडल बन के हम अपने जवाई का कमाई खाती, अपने भतार का। हाँ, तोहरे भतार का कमाई ना खाती। हमरे भतार के कमाई तू का खाबू? का खाई तोहरे भतार का कमाई? तू अपने भतार के कमाई से खात ना हो का? के? अपने भतारे के कमाई खाती कि तोहरे भतारे के कमाई खाती कि कहतू कि अपने भतारे के कमाई ना खायल हो? हैं? हमसे झगड़ा जिन करे। देखा, बढ़ चढ़ के रहिया मत हमसे, ठीक है? इतने में होश ठिकाना पर लगाई बढ़ चढ़ के काम में तोहसे बड़की है, तोहसे पहले आई है। अरे बप्पा, बप्पा, फिर बर्बा फानी निहन। का करवैया है हराम जदवा, एक मिनट ही कि ना रही, अरे राम हो राम। कहीं का। तू हो जा। का हो जाई? का हो जाई? वो जौन कहू है। अरे हे, का फिर फाना तो ना दे यार। बुढ़ऊ को बोलिया मत आज, जला कि नहीं? आज बिनासा कह दे। कैसे ना बोले बुढ़ऊ, आज हमार घर फूका तू। ई पनिया में देखला, ई पनिया में देखा का कइले है बुआ? देखा। अरे देखा ई पनिया में। का भरे? कुछ नहीं बाबू, हम नीचे मुड़ी के झाड़ू लगावत रहे, ज्यादा हम ना देखे, ये तो देखत रही ना, चली गई होती ना। ई सोचत है कि घर में हम रही नहीं। पहले सुन तिन्हन, पहले बात सुन। हरामखोर तो नहीं का चाहत है रे? बाबू, का चाहत? चाहत देख ला, ओकर ढंग देखा कैसे बाटे। बाबू, ओके समझा दा, ऊ समझ जाई तो हमहू समझ जाई। समझ गिला कि नहीं? तो बढ़ चढ़ के मत हमसे पहले सुन, पहले सुन, तो ओकर माई है। तो दूनो मिला एकदम घर छोड़। कहाँ गए तोने काटी? आय? कहाँ गए तो भटा दे? एरंडवा के कहा घर छोड़ो, हम ना छोड़ो। हाँ, वही कहाँ गए? छोड़ो। ए बाबू, बाबू। काम? आय? कहाँ रहत होगा? हऊ भैंसिया हमके एकदम जियल मुश्किल कर दिया। देखत ना हो, चुकी है, कितना बोलत बाटे। बाप। कितना दिन ई महाभारत हम देखब भाई लोगे? कितना दिन, कब हम 5 साल बीत गए महाभारत भा। नहीं, अब बताओ जे कितना दिन हम महाभारत देखब, तू बता भैया मुलायम, का चाहत बाबू, हम एकदम पक गए हैं, अब ना चल पाए। हाँ, का चाहत है? देखा, हाँ। बोल देन, मुँहे से उगुल देन, न चल पाए। का कहें सुने, न चल मतलब नहीं अलगिया जा। नहीं अलगिया जा, का मतलब ई बेन है। अलगे रहबा? हाँ, हम अलगे रहबे। पक्का वाला घर हम लेबा, ये तेरा मड़ई होके, ठीक है? पक्का वाला का तोहार माई आज बनवाए हैं, का दे दी? हमार माई ना, हमरे दहेज में जो रुपया मिलल, तो हमार पापा बनवाए। पक्का वाला घर सरवा एक डूम केहू न छुए दे। हम लेब, उ दे दो। वो हमार, हमरे जब तक हम जियब, वो हमरे नाम रहे। जौन दिन हमार लाश जरे, वही दिन जेकर मन होई ते ले। सुन ला बाबू, जब हम ना रहबो घर में, तब उहो ना रही। के? नहीं, हम रहबै। वो फैसला, ए, चुप रे, ए, चुप, चुप, चुप। एकदम बोले जिन, गगरियत खड़ी है, खड़ी रहा। ओकर फैसला हम करब, के पक्का रहे, के न रहे। अब तू साहब जवन दाढ़ा मोछ राख के गुंडा भा, मेहरारू के मेहर बसुआ सारे, अबला कतौ कमा धमान होते चार पैसा, काजे से यहाँ नौटंकी फनवाए है। ए बाबू, कहा तहन अलगिया दे। अब हाँ, अलग के का गुचुली है, का लीली है, ये सब कमात है ना पैसा। ऊपर पर जाए। जौन 20,000 रुपया कमा के भेजले ला, तौन का भल पैसा? बोलता काहे? हमने तोहर से ये काम बा, कुछ ना जाए, ए, ए, राजनीति करबा। तोहरे घरे झगड़ा नाहीं होता है, सुने? जाए मलिक ने अपन देखा। चला आया। अपन अपन काम देखा। आ यहाँ तमाशा देखा है। तारा बड़की पतोहिया का सहुरवा देखे आवत है। ना, तोहर ना देखे आवत है। नहीं, ऐसे सिनेमा खोले हुए सब देखे ही आवत है। अरे, अरे, सरवा तो ना चुप हो जो, हमार कपड़ा फाट जाए। भाई, कैसन रहा? हम ऐसे घूंघट करके ना रहा। ए, चुप रहे। और चार गांव खोल के दिखावे। चार गांव देखाई, चाहे पांच देखा के देखाएगा। बप्पा, तो से का मतलब? तो नौटंकी फान दे, ऑर्केस्ट्रा मालूम देता। ए, एक काम कर। आ, तू दुनिया पड़ल कवन चीज अपन मेहरारू लिया। सारा मेहरारू के तहूँ पैसा ना खर्च हुआ। भाग सारे अपन ससुरारी भाग, ए, तहूँ सारे अपन मेहरारू। ए बाबू, ए देखा, हाँ? हम ससुरारी ना जा, मेहरारू भगाए जाते, चली जा अपने नैहरे, जब तू कहबे तब ही आए, लेकिन हम ना जा ससुरारी, हम नहीं जाब। ए मौका सबके हटावा, हम केहू का देखे चाहते। हम जब लग गया, ये सबे ये घरे कदम ना रखी। जब हम मरब, तब ये सबे यहीं भाग, भाग, अब एकदम पारा गरम बा। अपन भाई बोलाए, चली जा नैहरे। का है? तुरंत ले जाओ, पहुंचावा, भाग। हम ना जाब राजू ससुरारी। ले चल, ए, ले जाओ। दाल पैसा हम जाई। भाग, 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 भाग सारे। पैसा केतना पैसा रे? काहे न पैसा? केतना पैसा? हाँ? बिना पैसा के नहीं जाना है रे, हैं? पैसा का? तेल भरवाइबू? रात दूसरे जाबे? कैसे जाबे तब? पैदल ही जाई? ठेला कैला हुई बैठ के गगरी में चली जा। और ये सुन, तेले के पैसा मांगत है, ओकरे गाड़ी समझाबे, देखा थे कितना करकराता गए। अरे गाड़ियों को छुइबे नहीं करब हम। जाबे ओकरे गाड़ी से। जा, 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 निकल, हे चल, हे चल, भाग, भाग। के कहा था कि तुम्हारे गाड़ी में अरे यार, भाग जा। ये देखा है, जवान तू श्री देवी के माई भाई है, आँख रखे हो गुरेडा ऐसा ना। खर्रा ऐसे आँख तोहार देखे खून जरा हमार। तोहार कुल कइले बाबू, तोहार कुल हाँ, जल्दी चल, चल। ए, ये जब भाग, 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 निकल, भाग, मेहरबानी। चला, हाँ। चला, धाम पहुँचा, चला।